हो? तोर लाज ना लागत बा, हमरे गड़त बा बीड़वा धई देई बने के मुड़वा पे। अरे भौजाई, तोके बतावे चाहत रहा ना। अरे तो तोके बताई तब तू धरबा। ख्याल कौनो ना आई घर। अरे मोरे राम रे, गाड़ी बतावा ले। उठा। राम राम बा। ले, चला। चला, अब सही बा। हाँ? बियलिया कोसवा जकलोल है हो। हाँ। और जौने मुँह होत हैं। अरे यार, जौने आठ नौ ठे बने रहा था। सब अरे लीन। कई सथवा जौन दियलिए जोड़ी रहत हो ले हो। सब लीन ही। और जौन लड़के घंटिया बजावत हैं। सब लीन ही। सब बा? हाँ। ऐसे औरो खा के चलबू? का बात? मन कर खा ले दे। कहो देवरू, इतनी दूरी दूरी गाँव गिराम हम चलता ही, तू ये चड्ढा पहन चलता, तोरे शर्म नहीं लगत बा? हमका कवन शरम है? तू बढ़िया पहिले ओढ़े ढाँके, हम तो यहीं से छोट पहन लेत, हमका कौन दिक्कत बा? हमका कौनो दिक्कत? कौनो बिटिहनी अगर मिल गई तो का करबा? अरे यार, देखा, हम जैसे ही एकदम सही है। जाना था, गाँव गाँव बिटिहनी अगर मिल जाती ना, तो उल्टे सीधे तरी लखा थी। हाँ, लखाई दे, कौनो दिक्कत ना है। चला तू। चला बाजार डाँक आऊ, आह गाँव देखत हूँ। हाँ, देखात तो बा। यही पसियाने में ज्यादा दियली बिचात है, जानता हूँ। देखत हूँ कुल घर दुआर या कुल यहीं से जवन है शुरू करा। और सुना, चुम्मार के मुँह बंद कई किन चला, बोलावा दियली कोसा घंटी टुनटुनिया, बोलबू कुछ बस ऐसे। हाँ, हम बोल देते। अच्छा ही बतावा, तू हमका देखे भी दुआई गया का? हमरे सथवा सथवा पहले एक बतावा, हम ढोवत की मूड़े पे लेके चलत है, तू लेके नहीं चल सकता, हाँ? तोरे शर्म नहीं लागत बा? अरे तो का हमसे कमजोर हो? देखे में हमसे हट्टिन कट्टी लागत हो। अरे गंवई मनई अगर केहू देख लेत कहे कि एक साथ लिया ही न खिंचेला, और उ जौन है पैदल चलत बा, मेहरारू को ढोवत बाटे दियली कोसा। भौजाई, बात ई ना, यह बात यह है, तोहरे मुड़वा बा, मनइये देखी त और जल्दी लोभाइहें, जल्दी लेही तब। अच्छा, तो हम एक बात सुन ला, जैसे तू हमरे साथे करत है ना, वैसे हम तोका पैसा देब। बता देत ही। आधा ना, आधा ना रहे हमार? आधा कैसे रहे? तू एकर लेते ही ना, ये अपने मूड़ पे कैसे तोका आधा दे भाई? अच्छा, रख दूरिये चला, जवन है, चला, चला। पहुँचा, ले लेता ही ना। ठीक बा, चला। तू तो चली ना पावत हऊ, औरई ही चाटे परी हो। थक गया चलत चलत, गाँव पे बहुत दूर बा, अब एका अपने मूड़े पे ले, ठीक बा? थक गया हूँ? हाँ। अच्छा, लाओ, लाओ फिर। अरे यार, अरे, अरे, ना गिर पड़े, रुक जा। रुकी रहा। पकड़ा, बहुत भारी बा। अरे, बिड़वा धराई दे तू। देखा अब हम कैसे बैठी। इतना भारी रहा, देखा था, हाँ? देखा हम कैसे बैठी था। इतना भारी हमार मूड़ गड्ढा हो गया हमारे मूड़े में। अरे मोरे राम ले, चला घरे हम तेल लग ठोक दे। तेल लग ठोक दे भाई। चला। चला। लेकिन सुना। हाँ? आधे से ज्यादा पैसा लेब हम। चला ठीक बा, देबै। जौन कहबे तौन देब। चला, अबे पूरा दियली बचावा। तब तो भौजाई ठीक है। पूरा दियली बेचवावा तो देबै। ए दियली कोसा टुनटुनिया घंटी जटोला। हमका तो बहुत कहत रहा कि बोलत नाय बाटू, अपनो काहे नाय बोलता रहे, तेज तेज बोला, खाए नाय क्या का? तू केतना बोलू है? तू तो कुछ नाय बोलू, हम तो बोलावे शुरू करे। अरे तू बोलाऊ, तू राजू तो लौंडा लफाड़ी आइ के घेर लेही, जेकर न लेके मन रहे ना, उहउ ले। चला ठीक बा, देखा कैसे हम ग्राहक बोलावत है। चला। हाँ, चला। वही समझो। चला। हे दियली कोसा घंटी आइके ले लेत जाओ, कहाँ गया सब केहू? मुँहना खाली रहइ दे, मुँहना खाली रहइ दे, चापे हाथ खाओ, चापन चाप लगाए या, तो जैसे खाइन के नाई पाए या घरे। तोका बताए नाई छोटकऊ, लेकिन हम आज बताए थे, हमार और बहुत खाए के मन करता, काहे के ना, हमरे बाटन ना डिलीवरी ही ना, आय हो यही बदे खात है। हाँ, यही बदे खात है, का करे, जियरा नाई मानत। चटर पटर, चटर पटर मन कहत खाई के। हाँ, पैसा नाई ना, हमके बेच के कुछ पैसा मिल जाए तो कुछ चाट ओट मन करता खाई के। अरे भौजाई, तोका बतावे के रहा, तुही बजरिए में तोका खियाई न देइत हम। चला कुल दियली बेच के चले होए, खाए तब घर चले होए ना। चला, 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 चला। सुना, सुना, आधा पैसा बांटे के बाद हिसाब किताब जौन खाए पिए वाला झंझट हो। तू हमका कभो नहीं खियउबे, बाटे बड़ा कंजूस है। चला, तोरे भैया तो नबले हमका कहत देना बा, ले आए दे। चला, हम खुदे खरीद खा लेबे। अरे बपई हो बपई, मारे सरवा कमर टूट गई यार खटाई के। ए किस्मत में ना रहलू, पहिले ना हमसे कहलू, प्रेमी धारा में ना बहती, न दिल देले रहती, न गम लेले रहती, न दिल देले रहती, न गम लेले रहती। अरे बपई, बपई, पूरे गन्हा लागल गोड़वा। दिली कोसा, ले ले जा, जे के ले जा। ए, दिली कोसा, यार आवा, यार आवा। का हो, छोटकऊ? का चाही? अरे बड़को बैठे, हियाँ बैठे, हे धरा हो, धरा। ए, भाई, करा, हे। अरे, तू थमवा उतरो, यार, उतरो, थमवा, उतरो। बड़ा भारी बा। अरे बपई हो। देखा, मुड़िया तोहार धसने जाए राजू, इतना वजन उठाया है। अरे राम, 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 पसीना होई सरवा यार। राम का का करी? चाही? हाँ? का चाही? का चाही? हाँ, का चाही? हमका चाहत रहा कोहड़ा। कोहड़ा? का तू बेचे चली हो, दियली कोहड़ा बेच दियो, बेच दे उनको कोहड़ा। तोहका ना देखात बा, कोहड़ा हम बेचत है कि दियली कोसा बेचत है? हाँ, तब का कहती हो, तब का कहती हो, का लेबा? नहीं, हमार मतलब कि घंटी लेबा कि तेराजू किलो लेबा कि दियली लेबा, कोसा लेबा? राजू, पहले बैठे। एकर बात करते हैं, बैठे, का चाही? आओ, अच्छा ही बतावा। अरे राऊ, तोहरे सरासर शरम नाई लागत बा? हम बैठ जाई। पड़वा ऐस होई के इतना फूल जैसन अपने भौजाई के तू गाँव गाँव टहरावत है, कौनो अच्छी बात है? यार, ओका यहीं बरे लिया है, यही पिछले साल ये बेचे रहे, पूरा गाँव टहर जाए, एक दियली बिचान रही। एक दियली? अरे राजू, वैसे ही हमका लागा गोड़ा ना होबे करबा। एक काम करा भौजाई। सुना पहले, सुना, सुना। का आज लिया के निकरा ही, सवेरे के निकरा ही, मान चला कि तीसरा चक्कर मारत है, दू चक्कर खत्म कर दे बेच के। तोहका कुछ गलतफहमी होत बा। हमें इनका मेहरारू ना होई। तब का हो? ये हमार छोटका हुए है ना, मतलब हमार चेला है। कहाँ मेहरारू का? हाँ, का तो भौजाई घरे राजू लागत बा, तू भांग हम सोची खाए के आयु का? नहीं, भांग ना खाई, और भलुक खात ही। डगर पे खाती है। देखो, और इतना नशा बा। ना, ये मन नशा ना होते। अरे बपई हो। अच्छा, हमका और गाँव जाए बा, तू जौन लेखो बतावा। ए भाई, ए। हमरे सामने ना खा, मुँह में पानी आवत हमरे। तो ले तू खा लच के ना लेखो तो। तो आप जुठारा खिया होती है। हाँ, जुठारा जे खा ले पवित्र हो जाता है। अरे बपई, ये तो हाँ, हमका पवित्र हो ना जा भैया, पता लागे सेवा पानी दूसरे से करवावा, जुठारा हमका खियाओ, का मतलब है? अरे मुँह लखा, दियली बेचै आई हो, दियली बेचै आई है, और जुठारा खियाओ आई हो तू। देख ले भाई, वैसे बोलते हैं, तो मैं उसे कह दिन का करी? एक बात बा। बता दे भाई, कर बधिया दे, ये ध्यान दो। कहो भौजी, हे हमका हमका ना बधिया, हमसे बहुत प्यार करते हैं। दियली लेबे, छिनराई करबे तू। यार तो सच्चाई है, हमको कहा तेरा छिनराई हमको। ए, सुना, इनका जल्दी दियली दे, लेके होए तो ना चली, और अंते गाँव में देखे के बा, इनकर निगे हमको ठीक ना। काम करा, दियलिए दे दे, हमार मेहरारू के बहाना है, गई बाटे ई घास छीले, और ओकरे निचवा बहुत घास जाम गई। हाँ? अरे वो दू तल्ला हवा निचवा यार, हमें घास जाम रही महाराज। अच्छा, अच्छा, ठीक है, इनका दियली दे। वो छोड़ दियलिए दे दे, वो जौन है, ऐसे, ऐसे रात दियलिए है, ऐसे, ऐसे वाली दे दी है, एक है। कैसे वाली समझ लेके ना भाई? या राजू बढ़िया वाली दियलिए। एक लेबा? एक लेबा? हाँ? ये दी, वो मतलब नहीं। अरे, का गाड़ी में डाल हम? नहीं, नहीं, तू पैसा, हम पेड़े मतलब जला। 300 का। है ना, हम मेहरारू भाई, 300 का दे दिया। अच्छा, एक चाहिए, एक चाहिए, एक चाहिए। ई जौन है, 10 रुपये का खाई। का तू लाई? 10 रुपये का खाई। 10 रुपये के खाई? हाँ। अच्छा, रंगीन लेत होते का दे दे। हमका 10 रुपये वाला ना दिखाओ। हमका 500 रुपये क्यों नहीं खोए का दिखाओ। इनका 500 वाला दिखाई तो। 500 वाला दिखाई। ये 500 वाला। अरे साले। अच्छा, अच्छा, हमको चूतिया समझ दिया ये। पर साली ये 10-10 रुपये दे रही, हमको कानून समझ दिया। अरे राजू, हम कलर पछाड़, कलर। आ, तो ये कर ले ना, रंगीन की कर ले था। हाँ, एक आधा ही भले। अरे, ये तो गोझा छाने वाला है, नहीं? गोझा छाने वाला। अरे राजू, गोझा वाला ना हो, दिया दिखावे वाला है। अच्छा, मंदिर में भेजा था। अच्छा, चलो, ठीक बा। हाँ। और का हुआ? और एक कजरा पारे वाला बा? हाँ, काजर पारे वाला को सोले बा। ये काजर पारे वाला। लेकिन देखा भाई ये। हाँ। सब सेट बा एकर, ये ढप्पनिया ना पकड़े वाला। अरे ढप्पनिया का तेल ले, उसी ना है मतलब है। वो तो उठा ले ही पकड़ के। ये छोड़ के कल सोचा। चाहिए का? हाँ, दे, दे। चलो, ए, ये राजू, कजरवा भाई, बेटियों कैसे लगा? कजरवा राजू वही पारे का तो ही। जहाँ तक हमारे मेहरारू लड़के वहीं ये बाटे, पैदा हो गया है, लड़के, लड़के कैसे काजर लागे, बोला। घूरत धरे वाला। हाँ? घूरत। हाँ, घूरो दे दे, कहाँ से बहुत खाद होत है, घूर बहुत दे दे। और ओकरे बाद टुनटुनिया ये लेबा, टुनटुनिया घंटिया बजावे वाली। घंटिया, लड़की ना हमरे पैदा बहन का। अरे राजू, 7-8 साल बियाह बीत गइल, लड़के ना होई पाए ने। अरे यार, का करी यार, मैडम मना ही यार, यार। सुना ही आवा, इनकर मशीनी ने सही होत का लड़के होई। ए, का बा, का बा? ओका नाहीं कहत है, तू अपने जिन सोचा। हम अपने सोचबो न करब। हाँ, चला। एक काम करा। हाँ। घंटिया दइन दा, हम लइ जाब अपने कई पुरनकी सिस्टम के लड़कियन के लइ दी। दे दे, दे दे, घंटी के दे दे। घंटिया कौने में धरे रहो? इहन तो धरे रहे। बिचा इतना आई के? इहन तो रहा है। ला घंटी के। चलो, दे दी। इसी तरह पैसा कर दे, सितारा वाली, हाँ। कर पी भा। एकर मान चला, 151 रुपये होइगी। 151 रुपये? 151, 151। जाना बियाह लड़की करता है, बियाह, मतलब, लड़की के बियाह करता है का राजू? देखा भैया, ई तरह त्योहार के बकवास जिन करा, 151 रुपये भाई, ओकर बहुत जल्दी बकवास दे। न करा। चला ठीक है, एक दे दे, और ओकरे बाद बिहान परसों आए, ये धान कुटात बा, तो ओकर चावल दे दे, मने चावल न ले, न ले भैया, धान चावल फावल हम ना ले, 10 किलो चावल दे दे राजू, 10 किलो तो धान दे दे राजू, कहाँ बउराता? गाँव देश आदमी होई, कैसे तू करबा? 10 किलो धान 100 रुपये तो होए, 151 चाहे। 151 चाहे, चलो तो 15.5 किलो दे दे। 15 किलो ना, 20 किलो। चलो 20 किलो ले ली, बस खुशी, हाँ खुश रहा। चलो भौजाई। आ, दे दे बिना मांगे। हाँ ठीक बा। चला। लेकिन भौजाई बराबर ध्यान दिए, बताई देते। हाँ, ध्यान दे, ना, हमरे साथे साथे बाटे नहीं सुन। अरे तू ना रावा, कमो का हमहू आई जे ध्यान दे। तू ले, गाँव पहुँची और के हल्ला मचावल बिचाई जाए, थोड़ी बचब। हाँ, चला। नहीं देवा तनका देख, कैसे लौटे बउराई जी। ज्यादा जिन बोला, ठीक बा, ई जौन मारा उधार दे दे, ई मारा। काहे के मतलब लौटे देखी है, तो ओकर देखते ही मार लाई, कहीं भौजी भाई बहुत बढ़िया बाटे। अच्छा है। बहुत ज्यादा होत बा। बहुत होइ गया, तोका उधार दे दे, दुनिया कहानी जिन बतावा। हाँ। चलता है फिर। पैसा लेकिन दे दे ध्यान से। चला। बतावा, सही कहा भाई, बुरा लगवाई करा था, अब अगर बुरा कहा भाई, तब समझ ल सही लगवाई करे। चक्की वाली मशीन ले लिहे, गोहूँ पीरे वाली, तेल पेरे वाली मशीनिये हमार चले के नहीं आए। बहुत गाढ़ चलती भी। चल जात, बहुत पैसे कमावे, बहुत माल आए। बहुत गाढ़ लगे बनवा। वाह, पहुँच गई, ये बोला चला, तो मारे। चलत यही। दियली कोसा टुनटुनिया लइ ले जा, दू तीन दिन और रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ? का भैया, चाहे दियली? हाँ, दियली चाहे। का चाही? अमावस 2 दिन और बचब, हम कहे, हरी का हो चाची? तू चाय दियली उलिया? तो ना चाही? कंजूस मनई है, दियली ना लेती नो। चला फिर। अरे तो रोतन लखता बउर है। खोरियम जलावत नो। लेकिन भौजी तोहार बहुत निक बा। का? तोहार बहुत निक बा। का निक बा? ए, दियलिए कहत है। हाँ, निक बा। जाम सारे जितना है, छिनरई है, का कुल लागत बा। सही कहत है। बहुत भोला लड़के है गाँव भर में। सोझे बोले, जवन ले खोई ले, ठीक जल्दी बा? बतावा, का को चाही तो? दियली दे दे। कई दियली चाही? ए, दे दे। चार ठे। हाँ। चार दियली? उनका चार दियली दे। कौन लेबे? लंबी वाली, गोल वाली? हाँ। लंबी वाली चाहिए। लंबी वाली तो जो ना वो मुँह में निकला रहा था। हाँ, हाँ, हाँ। काजर पारे अरे, एका कैसे बनाए हो? काजर पारे वाला है। ये टेढ़ है यो। टेढ़ मनई हो जात है, पैदा होत के टेढ़ बा, कुल उठ खातिर तो दियली कोसा है। बउरे कैसे बोला थे दई? मुँह से। ला। ले, दियली चार ठे ले। वो तो कजरवा पारे वाला है। वो हाँ, चाहिए? हाँ, ही चाहिए। ए, हमार सदिये बियाह ना आए, का करबे कर लाई के, दियली दे। अरे माई, ये का काजर पारी ना? माई तोहर कहाँ गई? हैं? गइन घासे के में। सब घास कहीं नहीं है कि भौजी अगर आवे, अहीं तो नहीं भौजी, उनसे उधार ले लिए। का ले ले उधार? अरे दी, यही दिवाली। अरे बउरे, हम धंधा करे निकरी यही ना, तो हम उधार दे निकरी यही। अरे तो घर ले लेत बाटे, फिर बाद में ले लूँ। तोहिन बतला, तोहिन बतला, हम उधार उधार देब ना, बताई देते हैं। हाँ, सही कहता है। जवन चोराई चपराई तू धरे हा, उहे लेता हो दे दे। तुमका चोर दिखाते हैं। अरे पैसा कौड़ी चोरा चपराई अरे जिन का, ये जिन का ना, कौनो भाई चपहाड़ी दे, चोर चमार बनाबू तो। तो का एक बात बताई दे, हम उधार दे ना निकरी, हम कुछ देब ना उधार। अरे भौजी, कैसे कमवा और अगो चले? हम उधार ना देब। अबे एक मिले, लोखर मिले रहा, उ उधार ले ले, धान देब मान बा, आ तू उधार ले रहा, तुम्हार कैसे धंधे पीते, ऊपर से बिलवरी है, हमार कुछ खाए पिए मन का, मेरे पैसों खा पी जाते बाजार में। अरे, बाजार में का खाबे पीबे, घरे खुदिन बनता है। देखा, लेबे, नगद लेबे, चली हम जवन है सबको उधारे न देबे, जने मिल गए नो, अगवा गौना में का नाम बा, पसियाने में। ओ उधारे ले लेन, लेकिन हम अब उधार दे। सुपारी खा तुमको कम से कम मिल जाए कुछ। अरे, इतना बेचू का करू? कहाँ पे एक ही मिले, उधार ले ले। ए भौजाई, हमरे बार बार मिर्गी आवत, देबू कि नाहीं? निकाल रही है। अरे भाग, चला, भाग रे, भाग, चला से। रुक, रुक, बता, रुक। सनकी लागत बा। सनकी लागत बा, कर भाग, भाग, भाग। चल, भाग, चल, भाग, चल। चल, भाग, भाग। कहाँ भागत है? मार खात गोड़ तोड़ देबै। दोबारा देखा दिया दूने नहीं। आए हम।